राम राम भैया। राम राम, राम राम। यार, तुम्हरे गाँव आओ, बहुत रास्ता खराब है, हाँ? हाँ, रास्ता खराब तो है खैर, लेकिन बनवा रहे हैं, बन जाई, जल्दी ही चालू है। ऐसे तो बबुरी, बबुरी बहुत ज्यादा बबुरी है, बिल्कुल जंगल ही जंगल है। हाँ, पहले बहुत जंगल है, जहाँ बैठे वहीं जंगल है। अच्छा। हाँ, लेकिन अब का है कि प्रधान जी से कहा होगा तो बनने से और सब बढ़िया है? और सब बढ़िया है। लड़का उड़का को दिखाओ यार, हाँ। आओ भैया, शमसू। हाँ, टेम्पू। और नमस्ते, नमस्ते। ठीक है। बढ़िया है ना हाल चाल? हो। अच्छा। तो शादी के लिए तैयार हो बिल्कुल, हाँ? हाँ, एकदम तो तैयार है भाई। अच्छा। तो लड़की गोरी चाहिए, काली? हमें तो गोरी ही चाहिए। अच्छा। काली नहीं चलेगी, हाँ? काली नहीं, इधर आओ, बैठो। काली नहीं चलेगी, हाँ? नहीं, काली तो नहीं चलेगी भाई। अच्छा। ताकत वाकत है कि नहीं यार? ताकत तो है, चार पाँच मेहरिया हम रह सके। अच्छा। हाँ। तो डंड बैठक लगा के दिखाओ यार, चार पाँच, देखी कितनी ताकत है। हाँ यार, है तो यार दम है। थोड़ा उछल कूद के दिखाओ, जंप करके। हाँ, बढ़िया ताकत है। हिला दे, देख। दौड़, दौड़, दौड़ के दिखाओ थोड़ा, दौड़ के। यार, ये बताओ पहले कि वहाँ हमको फौज में भर्ती कराना है क्या, कि शादी करने आए हो? नहीं, आज शादी करने की क्षमता देख रहे हैं ना कि क्षमता मेरे बहुत, मैंने बता दिया ना एक बार कि, अच्छा, चार पाँच मेहरिया रख सकता हूँ मैं। अच्छा, चलो खैर ठीक है। शादी करने आए तो शादी की बात कीजिएगा आप। हाँ। तो यार भैया, और सब बढ़िया? सब बढ़िया। लड़का तो यार पसंद हमका है। अच्छा। तो कहते हैं यार, कुछ यार लेने देने की बात कइ लीन जाए यार, हाँ। लेने देने की बात? वैसे तो हमार कोनो मांग जांच नहीं है, लखनऊ के आ रहे हैं, हाँ। हाँ। चार पहिया गाड़ी देते रहा, सब चीज़ देते हैं, लेकिन फिर हम हुआँ नहीं कीन, हाँ, लड़की हमका पसंद ना रहा है, हाँ। अच्छा। हाँ। चलो भी बताओ, जो होई, देखा जाई, सस्ता मद्दा। बताए का यार, जो साइकिल है यार, यही साइकिल हमहूँ चले थे, लड़का हमार साइकिल चलता है यार। अच्छा। हमारे पास मोटरसाइकिल है नहीं ना यार, हाँ। हम कहते रहे मोटरसाइकिल अगर हो जाते हैं। मोटरसाइकिल? हाँ। चलो अच्छा, देखा जाए मोटरसाइकिल भाई। यार, हमरे खियाँ वो पंखा वंखा नहीं कौनो है ना, पंखा है ना कूलर है, वह हाथे वाला बयाना है, वही मंजे डोलाई थे यार। अगर एसी कौनो जुगाड़ हो जाते बहुरिया खातिन तो बढ़िया रहे यार। एसी? हाँ। चलो देखा जाए भैया फिर। मांग जांच भैया हमार कौनो नहीं, लेकिन यार गाँव सबके हियाँ है, तो ये हमारे, हम कहते रहे, हम तो खाली हमका लड़की मुखिया ना, लड़की बढ़िया मिले, हमारे यहाँ काम धाम करे हैं, हाँ। हम अपने बुढ़ापा में रोटी दिए, बस यह है। हाँ, हाँ, गाँव के लड़के संस्कारी होते ही हैं, हमको तो पता है। पानी है, हम पंचे यार हैंड पाइप के पीत है, कुआँ के पीत है। अच्छा। तो फ्रिज उरिज हमरे खियाँ नहीं ना यार। फ्रिज ही करा दे, चलो फिर देखा जाए, फिर का कर दे। हाँ, फ्रिज करा दे। तो फ्रिज लेकिन भैया, कंपनी के फ्रिज देवा, वो जो चार गेट लाग रहा थे, ऐसे दो नीचे खोलो, दो ऊपर तो खोलो, वो वाला है। बड़क्का वाला? बड़क्का वाला देवा हो। अच्छा। हाँ। चलो फ्रिज हो देखा भैया, का करा जाए, जब बियाह करे के है तो का करा जाए? यार, कपड़ा उपड़ा धोआ दिक्कत है भाई, बहुत ज्यादा हुई जींस वींस लड़का के यहाँ। अच्छा। तो वॉशिंग मशीन अगर हो जाते तो ज्यादा बढ़िया रहा। मांग जांच हमार कौनो नहीं भाई, हाँ। अच्छा। हाँ, अगर हो तो वॉशिंग मशीन कर दे तू, हाँ। Washing machine? हाँ। का तो मोटी मोटी जींस की पैंटें होती हैं आजकल, सब धोते हैं, बनती हैं, हाँ। अब फैंसी कपड़ा मोटी होते हैं अभी। हाँ। चलो भैया, वॉशिंग मशीन करा दे। हाँ। और लड़का का अंगूठी और चैन है। अच्छा। बस इतनी चीज करा दे, बाकी मांग जांच हमारा कुछ नहीं। हमारे बाराती को स्वागत सत्कार थोड़ा बढ़िया ढंग से करा दे, हाँ। बस यह है, और कुछ ना चाहिए हमका, हाँ। अच्छा। वही का पूरी बात। हाँ, ये में तुम तो भैया पहले कहो रहे, कुछ मांग जांच नहीं। हाँ। 14 ठे ऐसे तुम गिना दीनो, मोटरसाइकिल गिना दीनो, एसी गिना दीनो, वॉशिंग मशीन, फ्रिज, सोने की चैन, अंगूठी, सब पता नहीं क्या क्या गिना दीनो। हम लोग दहेज के खिलाफ हैं, ना दहेज देते हैं, ना दहेज लेते हैं। अच्छा। आप लोग कहते हैं कि हम कुछ नहीं लेंगे, फिर बाद में इतने सारे आइटम गिना देते हैं। इसीलिए सब लड़कियां काफ़ी जला दी जाती हैं। सही बात।